खरबूजा, खरबूजा मजेदार, खरबूजा में आग लाग है, लैला खरबूजा मलकिन, लैला हो खरबूजा। तो पकड़ा यार। का भा? अरे, हम कहूँ जा, पकड़ा। अरे यार, बतउबे का भवा यार? अरे, तू पकड़बे साइकिलिया, तोका सब बताइ दे, कहूँ जाबो न करे मनई। ये तो और हाँ, पकड़ा। धंधा के समय इनकरे घुमास लाग रहत। जा, तोरे धंधा के समय घुमास लागे रहत। चलत गएन यार, देखात नहीं है। अरे, एक काम करी यार, एक आध ठी खरबुजवा खाइन ली, देखत हइये ना है, का जनबे करी। एतना खरबूजा में कौन जानिन पइहे। काट के खा ली तहीं के यार, लेकिन पनियो तो ना बा यार, छोड़ अब के पानी हेरत है। पता लागे पानी हेरे के चक्कर में वहीं गड़बड़ा जाए। सार कैसे कटत है यार, टेढ़ टेढ़ कटतो है। डाय देख, खा ली त बताई, नहीं तो वहीं आ जाई। अरे यार, जल्दी में और सार गड़बड़ात है। क्या यार, बस। ई सार और गिर गिर पड़ता है। खा, ऐसे नहीं आए जइहें। आवत ना है। बहुत बढ़िया खरबूजा है। आवो तो है यार, जल्दी खा ली। कहाँ गवा लंबे चला के का है? कहो आवा यार, का करता है तू? जान न जाए, नहीं बोलबो करे। आवा, चला, हम साइकिल लेके चलते ही, चला, चला, चला। चल, लेके चल बे। चला, लावा, लेके चलते ही हम। अरे का भवा, महकत कैसे है खरबूजवा हमार? ए, खरबूजवा त हमेशा ही महकत रहन का। खाए का त खरबूजा को? नाही यार भैया, कहाँ हम खरबूजा खाए ही? खरबूजा ना खाया है? नाही। सही सही बताया। ए, सही सही बतावत है। खरबूजवा ई तोहरे मुँहनम का लगा है बे? का यार, देख गएन का यार? तो खरबूजवा सब खा जाबे तो कैसे होए? अरे भैया, का भूख लाग रही ना। भूख लाग है तो अब माल कैसे निकले हमारे? पैसा कैसे आए? बेचबे तब आए, और कैसे आए? तो तू पहले में खा के बैठ गया था, का बेचब हम? अरे यार, हम कहे तू चला गा है यार, खाए ले, ई कौन देखबे यार, लेकिन तू जान अच्छा, गया। हम चला गा ही तो तू एकर मतलब खाए लेबे। अब का करी भैया यार, हमका का पता यार, तू जान जा। चला, चला, चला। चला। चला यार भैया, तुम सब्जी ले लो, सब्जी। खरबूजा ले लो, मजेदार खरबूजा, खरबूजा में आग लाग गया है हो। अरे जोर जोर बोले। ले खरबूजा। ओए पागल, ई का कर जाए बे पगला साले, तो हमारा खरबूजवा नाश कर जाए थे। हैं? यार, आग लाग गया। आग लाग गया तो चूतिया घोड़े, हाँ, खरबूजा तो नाश कर दिया, ऐसे कैसे कर दिया? पूरा इतना मारे तेज यार। हाँ? कहा था, आग लाग गया। अरे तो आग लाग गया, मिठाई की वजह से हम कहा था, ये इतना मीठा है जो ना कि तू अल्लाह झोंक दे एक बाल्टी पानी हमें, कैसे बिकाए हमार? पगला यार, पूरा मारे खरबूजवा एकदम भेज दे, शायद डुबकी मारे लागे नो हम। एक तो चिल्लाता, "आग लाग, आग लाग", ये ना, दौड़ के लाग, पहले रुक जा यार, ई बतावा तू, एमन कौन आग लाग गया है? चिल्लाता था, "आग लाग गया, आग लाग गया।" दूसरा रात इनका बहन तीन हाथ मारे। ई बताओ पहले, एमन तो खरबूजा मार सब नाश कर दे। क्या है? देखा तो पगल घंटी का जनी कहाँ से आई हुआ? ऐसे 100 रुपये का 200 रुपये ले। हम सब पहले मारा कात रे, आग लाग गया, बढ़िया मीठा है खरबूजवा, आग लाग गया, आग लाग, बेचत ही कहत ही। ये यार, तू कैसे मनई है यार? जा ऐसे 200 रुपये लाओ, जा। पगले। दौड़ के आओ। चला यार, एक से एक पगल घंटी मनई यहाँ है गाँव। ला सब्जी खरबूजा, खरबूजा मजेदार है। ले ला सब्जी खरबूजा। आ ऊपरा चढ़ा देबा का यार, लेहे जात है। का बेचत है? खरबूजा है। बोला था सब्जी बेचत है खरबूजा। अरे वो का बात, सब्जी ये रही, थोड़ा रस्तों में बिक गए ना। ये भौजी बहुत बढ़िया खरबूजा है, ये ले लिया। बहुत बढ़िया मीठ खरबूजा। काट के फिर खियावा, ले ले। जा कुछ लेके आवा, काट जा कुछ लेके आवा। सुना? जा ले आवा। सुना, थोड़ा थोड़ा देहा काट के, नाहीं ढेर जने ऐसे खा ली, जानते ना। चला, आओ। ला। देखा ता, देख लिया। अरे, ई का हो मलकिन? ऐसी ना कटे। ऐसी कटे, ई तो फरुआ आटे। क्या यार, ये फिर का लिया है? अरे, चक्कू उक्कू लावा कुछ। रुका रहा, का ऐसे है भाई, ये काटा हम चक्कू उक्कू ये से सब्जी उब्जी काटा थू? ये सब्जी काटी थी। जा देखा, चक्कू उक्कू लावा, ऐसी ना कटे। मजबूत रहत खरबूजा ही, हम कहे, कल ये चली फरुआ। एकदम भी कट जाए। एक से एक मनई है, ये मतलब खरबूजा काटे बिना फरुआ ले आवत ही है। खरबूजा फरुआ से कटबू तो फरुआ भर के तो होए हमार खरबूजवा। क्या यार? देखत या एक से एक बढ़िया खरबूजा, गोल गोल, बड़ा बड़ा। बढ़िया बढ़िया खरबूजा, देखत है? मीठ खरबूजा ले आए ही हम सब। चक्कू ले आई फिर? हाँ, चक्कू लावा, तोका काट के चिखाई दी, त कहबू कि हाँ, मजेदार है, जौन कही थी। अरे यार, हमका कस्टमर के डील करे देवा करा, बढ़िया बात करी यार, तू का उहे अच्छा, तहिन डील करे, वह देखा एक जनी और यहाँ उन्हों पूछ ले। का जान ले। का बेचत है भैया? का बेचत है? ले ना। बतावा इनका, बतावा, बतावा। बतावा यार, काट के खरबूजा। खरबूजा कैसे किलो देत है? 50 रुपये किलो। 50 रुपये। हाँ। ये मीठ उठ है कि ना है? अरे मीठे के गारंटी है। सिखाई? पहले सिखाई दे। ले। एक जनी के देहा यार, ना खत्म कर देई है। चक्कू ये। तहीं के द्या यार, छोट के फांकिया काट दिया कि। छोटे काटत है। चला ठीक। ले, चीखा देखा, नटाई छोलत चला जाए भाई। किरान उरान त ना आया है? अरे किरान नहीं बा, अबे ताजा माल। भैया यार, खरबूजा देखत नहीं, काने किरान अबे आया है। अबे एकदम ताजा माल लेके आवत ही मंडी से, तुहूँ भाऊ पागल का, ले। चीखा है का? अरे भैया, किरौना फिरौना देख ले। अरे कीरा, किरवा सिरवा वाला काम हम सब ना करी, पहले खाबू, कैसे लाग? तब बहुत खट्टा है। खट्टा? का बात करती है? हटावा। इतना मीठ तो खरबुजवा यार, लाइक फेंक दिए थे यहाँ यार। अरे यार, मीठ इतना खरबूजा। भैया, मीठ लिए हत गए। एक ये 50 रुपये किलो। अब भाई सब देखत या इतना लेहे रहे, एक टोकरा भर के सब लूट गया खरबूजा। ये सब लेंगे ना, सब ले वाले। बहुत बिका। और दूसर? दूसर काटा देखी। का भौजी, इतने में समझ में आया तोहरे? ले दूसर काट देता है, दूसर के का, का जान कुछ हुआ गलत रहा हो। गलत का यार, एक ही खरबूजा अटे यार, का गलत का उमल है? काटा जल्दी से यार, द्या समय जिन बेकार करा। ले। जानू खाई ले, हाँ। खाई के पेट भर ला, बस चली घरे। ले, अबकी एका देखा। पैसा वैसा जिन खरीद। अबकी एका देखा। मस्त हो जात जावे तो खरीदब काहे के? ई बात बा। ले। तो ये सब कुछ कहत नहीं है का, सुनत है नहीं? त ध्यान लगाए रहा कर, हम बेचे में ही तो। अरे तो ये का करना, बहिरा का बेचे में यहाँ तो? ले। सुनत तो है। खा। यार, खा ले, हल्दी, हल्दी। चाहता ही ना बाबा, है नहीं कवन। यार, ये तो पागल ही है यार। खाए जात नहीं है, कहानी तीता है। तीखा ना है, बहुत मीठा है, इतना गटाई के, इतना खुशबूदार खरबूजा है, तो सब का कहत यह? एक बार दिखावा। यार, जानते झूठ बोलती हैं यार। अरे यार, ये सब, तू सब लेबू ना, हमका लागत है, ऐसे चूतिया हमार खरबूजो खाई देबू तू सब। अरे देते पहले, तो का दिए लाग है। खरबूजा यार खत्म कर डाल, देखत है। सब ऐसे खा गई हैं। हमका लागा। बना के इनका पेट भर ला, अपन चला आते। ले। तौने में यहाँ लड़के एका देखा। बेला ना चाहे। एका देखा। चला। ये आवा एक और देखी तो। हाँ, देखी। ले। कौन बढ़िया तेकवा थोपे यार, ज्यादा दिन दे यार, ये सब खाए ही हैं, जानते ही नहीं। अरे यार, इतना मीठ खरबूजा देत है इनका सब का। हाँ, चला, ले। काटे देखात रहा तू। आधा त खाई गई यार, कटवाए, कटवाए, अब आधा ही बचा है। ये बहुत है। हाँ? खाए, खाए के पेट भर लेवा जा, बस। मीठ बहुत है। का कहूँ, कुछ खुसुर पुसुर करते जा। हाँ, से कुछ ना कहे है। मीठ है ना? हाँ, ये। ए यार, जान से मीठ ना बा सही में यार। कहे का साहिन हवे। अरे यार, गबर गबर खाए जात यहाँ मेरे नून कहत यहाँ मीठे नहीं है। यार, सही में ना मीठा। हमका कुछ दाल में काला लागत है। कै रुपये में देत है का बतावा? हाँ? कै रुपये में देता खेवा? 50 रुपये, 50 रुपये किलो। अच्छा। हाँ। दे फिर तौला 1 किलो। ले। हाथवा धो दे। यार, एमन हथवा धो लेत हैं, तो तोरे पिए भी ना भरवाए, भरा ना। पोछे देता। अरे राम, पछाड़ लिए। हमरे अंगौछुआ में पोछ लेत यहाँ। अरे यार, कस्टमर है, पछाड़ दे हैं। पोछ ले, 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 1 किलो, 1 किलो चाहे? हाँ, 1-1 किलो तौला। ले। लावा देखी घर में पैसा वैसा बा। जा। लेके तो आई। जा। जा बा। लेके आओ दे पैसा देखी तो। जा तू पैसा लेके आओ, तोका दे। जा। नहीं, हम लेके जाओ। जा, पैसा तू लेके आवा। जा, कहा तई ना बा। जा, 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 पैसा लेके आवा तब। कहो, सब अइहें कि नहीं? अइहें काहे ना यार? देखा था, खरबूजा मीठ रहा नहीं। यार, ऐसे कब्बे अपने को खड़ा रहा, आवत नहीं बाकी यार। अइहें। पतरकई मेहरारू ज्यादा होशियार है। ए, होशियार का यार? के हमार का फांकी खाई गए, कहत यह एको मीठ ना आधा यार। तो खाई गए नहीं, चेक करे में कहत नहीं। आधा ज्यादा हमार खाई गए हैं। अरे यार, अब घाटे करावत है। वाह, देखा ले है आवत नहीं। पैसा ना आया है, 2 रुपया बाद कहा दे दे, ले ले। अरे यार, अब 2 रुपया में का होई भाई? भाई यार, तो सब खाई गई ना आधा। खाई गई, ओकरे बाद पेट भर गया। जा, ले ले मलकिन, जो ना है, तू पैसा ले आवा, आधा से ज्यादा खाई लिया है। हाँ? 2 रुपया बाद दे दी, कहा ले ले। 2 रुपया नहीं। वाह, अच्छा, चला, एक जनी के यहाँ देखा, पैसा कौड़ी ले आवा थी। जा, तू ले आवा। खरबूजवा दी है? हाँ। ले तो 60 रुपये किलो दे दे। 60 रुपये किलो ना लेबे। हाँ। हमारे के है 8 आना बा। यार, 8 आना कौने दुनिया में जियत यहाँ? पागल हो गला है का यार? पागल है, देखा था। 8 आना बा, लेवे खोला, ना लेवे तो हो जवाब। देखा था अब एक भरी 8 आना। देखा था यार, क्या यार? 8 आना में जिंदिया भाई, अब आया ही तोरे खिया ले ले, 60 रुपया ये कहा था, 60 जिन द्या, 50 ही द्या, चला। ना, ना, हम ना मीठ इतना है। लेबे न करब, ला, तू अपन लेके जा। कैसे यार? ये सब यार लेतिन ना, वो खाए के चली गई, ने कहा यहाँ लेबे न करब। जब तोका बताए ना कि खरबूजा ना देई काट के, तो तू कहता, "आज खाई जा, चीख के खाई लीन, पेट भर लीन, होई गवा।" ले ले, उधारो ले ली है, तबो चले बोलावा। आवा, अच्छा हो, ले ला, उधारो ले ला, भियान दे देहू। आवत जा। यार, सब तो आवा भियान, भियान उआन आउबे तो फिर दे देहू। सब दुइनो मेहरारू चली गई ना। अब का करबे, उसिन ना का करबे। सब तोहरे वजह से पागल भवा है। का है, हमरे वजह से भवा और यार? का? चलो उधार दे दे। भवा तो। कई दिन, 8 दिन करा रहे। 8 दिन नहीं, काल आऊ, काल आऊ, काल। परानी से चोरी करब तबे तो 8 दिन, हम कहीं का खाऊ तब? काल आऊ, दे दू जो ना है, 8 दिन बाद इतना उधारी नहीं होता है। बोला। चल तब आ, दे दे। ले। आवा, दौड़त रहे, दौड़त रहे अपने मन का। कुछ बोलू का? नहीं, कुछ ना बोले। ले। ए, कुछ सुने का? तो सुनात ना का बोलत हैं? का तू पैसा ना देबे? पैसा काहे ना देबू? देबे भैया। ये नहीं। अपने मन का दौड़त रह। नहीं, नहीं। भियान दे दू। भियान दे दू। चला आवा, चला, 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 चला। पैसा भाई न देंगे, का खड़ा है? पैसा भाई देबे न करिहे, सब आधा ज्यादा बिक गवा।